कथा बिना ते चिनौटी लिया दे पत्थे। अरे हे चाचा, हे। चिनौटी ले चाचा, सारे। अरे हे चाचा। 10 जगह रिश्ता देखा, देखा। अरे यार, गजब। अरे हे चाचा। अरे, अरे। चिनौटी ले जाना था सारे, हम फोर व्हीलर करके बर्बाद होत है, तू ससुर कोट पैंट पहिर के जौन हुआ, बेस ना यार, चल सारे घरे, चल भाई मेहमान, चल। पालागी। जा, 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 भाई, जा। चला भाई, देखा शादी ब्याह के लेके आओ। बसवरिया से कागा उड़ी भागा, मोरा सैया या भागा न जागा। ला भाई। बसवरिया से कागा उड़ी भागा, मोरा सैया या भागा न जागा। क्या बात। अरे उड़ी कागा मोरे चुनरी पे बैठे, चुनरी पे बैठे हो, चुनरी पे बैठे। मोरे चुनरी के टूटल डबल टाका, हमरे चुनरी के टूटल डबल टाका, मोरा सैया अभागा ना जागा। चला भाई। बसवरिया से कागा। अरे का सढ़ुआइन? का जीजा? ला भाई। कहाँ देखत है, एकदम चमकत के जात है हो? कहाँ चमकत है जीजा? लेबू का बीरा? ला। नाही, तू ही खा। तू ही खा। नाही, आज देखत है तोहार कुछ रंग रूप भाई एकदम बदला बदला देखात बाटे। अरे जीजा, आप जानते हैं, फगनोहट आई है ना। सही है। ए, राजा। ऐसे तो रहे के पड़े ना। नहीं, नहीं, ई बात सही बा भाई, फगुनहाट आई बाटे जौनो, फगुनहाट में जानला कि अब ये भौजाई, देवर और जीजा और सालिक बहार बाबर सब पुर बिड़ाम। अच्छा। कैसन जीजा? माने हमार सब पेंडिंग चलत हैं। हाँ। तो खाना वाना कुछ खाओ पियो कि नाहीं? हाँ जीजा, हम खाइब है। हैं? खाइब है। चला। लेकिन एक बात कहब जरूर। का जीजा? दूध हम लगाए है, काजू बादाम हम खाती, सरवा सूट करत तोहरे शरीरी पे। हाँ। कैसन जीजा? अरे कैसन के मतलब ई है कि बेरव बेर तू जौनो मोटान चली आवत हऊ। काजू बादाम हम सरवा खाती, हमें कोनो फर्क ही ना परत बा। ला। देखत ना हो बेरव बेर गला चला जात है। अब तू गला जात है जीजा, एमा हम का करी? हम तो तीन तीन जीजा खाते खाते तबे न मोटात है। ला। बात सही कहत हऊ सढ़ुआइन। भाई तीन तीन जीजा के हाथे खात हऊ त मोटाबे करबू। तब का ना। पता नहीं का का खात हऊ, पता नहीं सब का का खियावत है। कैसन काऊ काऊ जीजा, का खाना ही खात है ना, और काऊ खात है? अरे हमार का ही मतलब भाई, जैसे केहू मौसम्मी खियावता, केहू अंगूर खियावता, केहू केला खियावता। काऊ जीजा? केला। केला। अच्छा। केला दूध। हाँ। तबन मोटान चली आवत हऊ। सही बात। अच्छा, कुल छोड़ा। तो एदहाय पारी होली में कैसे डलवैबू? ला। काऊ कैसे डलवाई जीजा? माने रंगा। कवन कलर, हरियर का पसंद है कि गुलाब का पसंद है कि ललका पसंद है? हमार कहे मतलब बैठ के आराम से बाल्टी से डलवैबू, पिचकारी से डलवैबू, कैसे डलवैबू? तो सबके मन जीजा, चाहे जैसे डाले। ला। वाह रे सढ़ुआइन वाह। हेलो, बस तैयार रह भैया, आवत है। तैयार रह भाई। तो अच्छा, ये बताओ, तू कहाँ जात हो तैयार होई के? तू कहाँ जात है तो बताओ, हम बताई। अरे, हम तो जाते बजारे। अरे, वो हमका जीजा के यहाँ छोड़े के रहा। ला। आय? बड़का जीजा के यहाँ। का करे? ऊ जीजा कतो ले जाते हैं दिखवारी के ना। अरे, सच्चा वही ना जाबू का, जहाँ तोहार जौन उ बियाह भवा? नाही जीजा, वो मुँह कौना के साथे हम ना रहिबे। ला। दारू पी के आवत है ना, हमका बहुत मारत है। ठीक। अच्छा, माने अब एकदम सुबिया गई हो, आय? त ई बतावा सढ़ुआइन, कबहूँ सार तोहे निहुराई के मारे रहा हो? ला। का कहा जीजा, निहुराई के? अरे सढ़ुआइन, हमार कहे के मतलब उ आदमिया तोहार कैसे सरवा मारत रहा और केथा से मारत रहा तोहे? का बताई जीजा, उ दहिजरो के नाती नाई, डंडा डंडा निहुराई निहुराई मारत रहा हमें। अरे बाप रे बाप, डंडा। ऐसा कौनो हमरे शारीरिक अंग न हो ना, जौन के हम एक्सरे न करवाई होई। ला भाई। अरे बाप रे बाप, इतनी मार मारे बा? हाँ, बहुत मारत रहा। ई नाई दरुइयो पियत रहा? अरे दारू पियत रहा, गांजा पियत रहा, कुल करत रहा। ओहो, माने एकदम डिफाल्टर भतार तोहे मिली है। हाँ। तब भाई ओकरे साथे हम नाई रही चाहिए। जा भाई, कौनो बात ना, भगवान तोहें सुखी रखें, घर दुआर तोहें बढ़िया से मिले, जौन हो देख रेख करे वाला। त केथा जाबू? चला जीजा, तू ही छोड़ दा ना, बड़का जीजा इंतजार करत होइहैं। अरे सड़ुआइन, यही तो गलत कह दू, हमरे पास टाइम नाहीं बे, काखर पूछे के चाहे जीजा, तोरे पास टाइम बा कि नाहीं बा? तोरे पल्ले कब टाइम रहत है, ई बतावा जीजा। अरे भैंस जौन हो गरमान बा, ओके ले जाए के देखावा। हाँ, मतलब भैंस हमसे ज्यादा जरूरी है। हाँ। एक काम करा, चला देखिए मनवा कहाँ बाटे, उस भेजवा देती तोहें। चला देखा कहाँ है छोटका जीजा, उन्हीं के साथे भेज दो। आवा, हमरे पास टाइम ना, नहीं भाई हम लिया चलित ना। चला भाई, देखा। चला भाई। ला। एक ठे रूम साफ होइ गयल, अब एक ठे ई रह गयल, और एक ठे ऊ, और पूरा बरंदा। सरवा हाँ से जब जब त्योहार आवाला, कुल हमार भाई हमें ही खटावन है। आपन आपन मेहरारू लेके सुत्तल हैं। और ई देखा, पंखा जवन की इन्हन मछियन से त हम परेशान होइ गेली सरवा पूरा पूरा। सही है। बतावा, काका खा खा हग देइहैं कुल ने। इन्हन पूरा पंखवा के माई बहिन एक कर देथिन। चला भाई। चला भाई। का रे? अरे यार। ये रहा। का सफाई करते हैं? देखत ना का साफ साफ करथी? पंखा? हाँ। पंखा ना, पूरा घर साफ करत हिला। ला। चल, अच्छा, बढ़िया करत है। तू सब एक तो हमार कौनो खियाल हव ना। तोर खियाल? एक ठे छोट भाई हउए, खटाई के मार ना आवत जाए एकदम। अरे का भाई जीजा, काहे गुस्सात है? सड़ुआइन, तू ना जानबू। पहले हमार एक बात सुन। हाँ। तै के खटाई के मार नहीं आवत? ला। तोही सब है और के? हम ही सब है, हम ही सब है, का करत है? अरे जाए दा जीजा, काहे झगड़ा करत जात हा? का बताई, सड़ुआइन बोला बोला खाली बस। अरे सारे, ज्यादा जिन बतियावा कर, बकचोद। काहे ज्यादा ना बती, बतावा, हाँ? पागल सारे, एक काम कर। हाँ। सड़ुआइन के हमरे ले जाए के इनके जौन हुए, हमरे मझिलका साढ़ू भाई के यहाँ पहुँचाई दे। चला भाई। इनका देखुआ आवत हन। इनका तो शादी होइ गई है ना? अरे वो भतारे के ना जाइए, उ सार पियला हुआ, एक नंबर के दारू गांजा पियत बाटे, जिंदगी अपन खराब करिए। चला भाई। हे भैया, एक बात कही? का रे? अगर ये अपने भतारे मिल जाए तो हम इस करवा दें। अरे ससुर, तोहार बीए बीएससी कराए है, जौन हुए केथा भी ना। तो गुस्सात का है, ये बतिया आराम से कह सकला कि तोसे शादी न कराई। ला भाई। तोहार गुस्सा लायक करतब हौ ससुर, बने रही है, दाढ़ा रखे है, बतियावत है बात। तोसे बढ़िया हुए काम का, ई बतावा। काम ई हुए कि हमरे सड़ुआइनी काल देखुआर आवत है, इन्हें ले जाए के तई पहुँचाए दे मझिलका साढ़ू भाई के यहाँ। ठीक है। हाँ, तो घरवा कमवा के करी? घरवा कमवा हम बाटी करब जौन होइ सके, बाकी तई आए के जौन बचा रहे कई दे। हाँ, घरे के नौकर हमें बना के रखा तू सबे। दे हम इधर झाड़ू पकड़। सड़ुआइन। हाँ जीजा। तू जा समाए के देख देखुआरी करवाए के अपन हमरे भाई के साथे फिर चली आओ। ठीक। ठीक है। और हाथ साथ देखे फेर एक चक्कर जिन पड़े, फगुनहाट चलता। ले ले, जो पैंट चला वैंट पहले छोटका लिया जीजा। जा। चला। ऐसे चली हन जीजा? अरे तनिका पैंट वैंट पहले लिया जा, कायदे से चला जा मनई धारा, ने साढ़ू देखिए कहिए अपने भाई खिया भी ना मार आए हैं। ला भाई। तोहार रिश्तेदारी हो, हमार ना, हम चाहे जैसे जाए। सही बात। हम चाहे जैसे जाए। यार एकदम पागल हो, केरे पास तो सेंस ना है बात। सही बात। चल, तोर किडनी भगवान खोपड़ी में देन, जो हट। चला। तू जूता उता पर के जो, सड़ुआइन से मार जाऊ। चला भाई, सफाई हो। सही में देखत है, मछिया बड़ी हगान हगे हैं हो। हमें लागत बाटे शैम्पू और निरमा घोर के एके रगड़ाई परे तब छूटे। हाँ। जा दे नहीं ससुर साफ करवाई। देखी अम्मा साफ करे। चला भाई, एक दिन बाद। देख। हाँ दादा। तैके समझाइ देत हई, तै कायदे से चलत हई, एकदम जवन होय लड़की, करिया गोर जवन होय, अपन ओके आँख मून पसंद कइ ले। ठीक है। गोर ना हो का? अरे जवन होय सारे। ठीक, ठीक है दादा। ओके पसंद कइ बियाह शादी कइ के अपन लम्बा होइ जो। और नाहीं तो जिंदगी भर तै रड़ुआ रह जाबे। देख अब तै बढ़बे मोटाबे ना। तै ही पे एकदम सोइठाई है। चला भाई। हाँ। बॉर्नवीटा उर्नवीटा पिए के। बॉर्नवीटा पिए का कटहर, अब बढ़बा जवन बढ़े के रहा बढ़ भाई, अब बॉर्नवीटा पिए चाहे पेउस पिए, अब ना बढ़बा तू। अब ऐसन काहे कहा? हाँ, जवन कहत है ठीक कहत है, ओके समझ ले। ठीक है। ठीक है, जैसन कहा वैसे करब। हाँ, और कायदे से अपन बोल बतियाई ले का लेनी देनी कैसन बा कैसन नाय बाटे, लेनी देनी चक्कर में बहुत दिन पड़े। ठीक है, एक दिन आड़े ले जाब ने। आड़े के ठौर ले जाबे? मतलब कुछ बात करब। कवन बात करबे? वो पूछब कि कितना तक पढ़े हो, का कैसे हो? अरे सरऊ, तू एकदम जान ला कि पगला गया, अवर कुछ ना। सही बात। बप्पा, हमार कैसे शादी हो, सीधा सुहाग रात मनाई। सुहाग रात मनाई, पहले चला देखा जौन हुए जमत है कि नाय जमत बाटे, सुहाग रात मनावत है। चला भाई। बस भैया, यहीं रोक दे। चल खोल दरवाजा। खोला भाई दरवाजा। आवा दादा, आवा। आराम से। ला भाई। एक काम करा ड्राइवर, यहीं रहा, जौन हुए गाड़ी घुमाए साइड जाइए, हम सब बस 10 मिनट में अपन फरियाइ के आवत है, लड़की जमत है कि नाय। ठीक है। चल रे। अब भैया, एकदम बियाह शादी भा, इतना खर्चा बर्चा भा भैया, अब जवन हो कि अच्छा घर दुआर, अब जवन हो कि बताया। ऐसन है, तू टेंशन जिन ले। भाई, इतना खर्चा खराबा कइ जनो बियाह शादी भा, शादी बिगड़ गई। बहुत तकलीफ भा हमहू के, लेकिन तू सब टेंशन जिन ले। सढ़ुआइन हइन हमार, उन्हें बिना हम अच्छा रिश्ता खोजब, ठीक है? अब एक जने के हम बोलाए है, लड़किया उनकर एक नंबर के हुए, उनके खेती गिरस्ती और परिवार बहुत सज्जन हुए। चला भैया, ठीक बा। हाँ, आज बोलाए है, एक नाते हम यहाँ आए है। अच्छा। अब वहाँ का घंटा में आ जाइए, थोड़ा नाश्ता चाय पानी व्यवस्था करवा दे जा। ठीक, ठीक। और आपन सोच समझ के भाई लेनी देनी जो है ना, वो फरिया ले जा। शादी बियाह कर ले जा, हाँ? ठीक, ठीक। चला भाई। ठीक रही ना? पानी लेके आई? अब पानी का पिए, जो पानी सानी हम पी के आवत है। और ई सुनो, हमार बात सुने। हाँ। अब एक जगह से तोहार माल भाई रिश्ता नाता खत्म हो गया, बियाह शादी भरा कुल बिगड़ बगड़ गए, ठीक है? अब एक जने के हम बोलाए है, आवत है, लड़के को आवत है, लड़के के बाप को आवत है, ठीक है? हाँ। देख ताक ला, तुहूँ समझ बूझ ला, अब घर पर तुहूँ सब समझ बूझ ला। भैया। ठीक है? का देखी जा, आप सब देखिए तो अच्छा रहे। नाहीं, हम देखे भी नहीं, एक नाते कहत है कि भाई घर परिवार है, जहाँ जाबू वहाँ ठीक ठाक से रहा। ठीक। भाई, समझत हो कि नहीं बात? आप सब देखिए ना, खराब थोड़ी ना देखिए जीजा। नहीं, हमरे हिसाब से सुना बहिनी, ऐसन है। हाँ, मम्मी। एक दाएं अब तोहूँ कुछ समझे के पड़ी। एक दाएं छूट गया घर दुआर, इतना खर्च खर्चा कुल भय, नुकसान भय, त तो लड़को आवत हो, अपन तोहूँ समझ लहू। हाँ। बतियाए लहू भाई, एक आखर दुई आखर बतिया लहू, लड़को बतिया ले, तोहूँ बतियाए लहू, सामने सामना देख लेबा। वह चीज ये कहत है ना भाई, समझ बूझ ले जा, और जा अपन घर परिवार बढ़िया संभारा और रहा, ठीक है? बस उहै भैया, देख सुन होइ जात हौ, अपन एनहु घर दुआर ठौ ठेकान हो जाए त हमरो टेंशन छूट जाए। ठीक है। का रे माई, हम तोरे भार भाई यही का ऐसे कहत है? भार नाय बहिनी, जुग जमाना देखत हौ कैसन चलत है। चला, अब तू सब आपस में बहसबाजी जिन करा जाए, चाहे वो धरवा जन हो सड़ुआइन, लिया चदरा उदरा बिछा पर जन हो, अब तो वही मेहमान बस। चला भाई। चली भाई, चाय फाय धरवा दे। हाँ, चाय वो धरवा ते पानी नहीं निकलवा जन हुए तो। ठीक। ठीक है भाई, रखा फटाफट, देखा का होता अभी, पानी वानी इकट्ठा करा। सरवा कवा केकर परेशानी देखी, घर दुआर देखी, सढ़ुआइन देखी, नात रिश्तेदार देखी, का करी, कुछ समझे ही नहीं आवत। मौसम ना है, बरसात हो जाए तो गेहूं भराई हो जाए। सही बात है। जीजा, उठा, चदरवा बिछाई दे। हाँ, हाँ, बिछा, बिछा, चदरवा दे। हाँ भाई, उठा। बिछा दे ना। उधर से पकड़ो। चला भाई। कहो चदरवा। चाय और बनाई दे। चाय तो हाँ मम्मी बनावत है, तू जिन बनावा, चदरवा धोए धाए ना हम का। ला। धोए तो है जीजा। हाँ? धोए तो है। बैठा। ई ना सढ़ुआइन। का जीजा? त बियाहवा तोहार जवन भर है, तू काहे को के छोड़ दो ना चाहे? अब हम का बताई जीजा, अच्छा समय रखो तो ना रहन, कुछ बात कही मनते ना रहन। नहीं भाई, और सही राते राते भर पता नहीं कैसे बतियात रहन, तो का करी बतावा। सही बात। नहीं, चला ठीक बा, जौन है छोड़ा जाए दे, जौन होए के तौन होए गे, लेकिन अब जौन हो ओके अपन चेतू, अपन ध्यान दू, ठीक बा? जीजा, बस लड़का अच्छा रहे ना, और का जाए। नहीं, ठीक बा, जा, जा अपने मम्मी से चाय वाय बना, जौन है फटाक दे, हम बाहर देखत है इधर तक। चला भाई। बड़ा लेट करत हैं मेहमान लोग जौन हुए। अब तक आ जाए के चाहत रहा। आ गया भाई। अरे बाप। आ गए तो हम अपन, अरे, पालागी। भैया, भैया, सुखी रहा, सुखी रहा, पालागी। भगवान बनाए रहा। खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा, चाचा, बैठा। का बताई? बैठा, बैठा, का बताई, गड़िया वाला बड़ा लेट कर दिहे, यही जवान हुए। हाँ भाई, हमहू घंटन से अगोरत हम कि अब तक आ जाए के चाहत रहा। बजे लेट हो गए, फलाना खेते में पानी चढ़ाए रहे। हाँ? खेते में पानी चढ़ाए रहे, जवन हउए जाला कि अब यही खेत बागर कुल भरात बा। अवर बतावा। अवर एकदम बढ़िया बा, कुल ठीक ठाक बाटे। जौन हमहू खेत वेत भराए के अपन कई जौन हउए प्याज व्याज लगाए दिए। अच्छा। फिर हम कहे चली भाई, और हो हालचाल ठीक बा? और ठीक। ठीक है भाई। ठीक है, हट रहे। हाँ। कब आ पाया है मेहमान? अरे, हमें तो आज घंटा न होई बब्बा, जौन हउए। अब भाई, सढ़ुआइन की बात है, हम ना देखब तो के देखे, और के देखे वाला बा नाहीं है। नहीं, नहीं, बात सही कहत है। तो और सब समाचार बा ठीक ठाक? एकदम कुल बढ़िया, ठीक ठाक बा। तो बा सब कुशल मंगल आय? एकदम कुशल मंगल बाटे जौन हउए। हम ई चाहत रहे। हाँ। खेते में पानी चढ़ाए है, हमरे पास समय नाई बाटे, बोलाए देते फट दे देख के, अब हमहू निकल ले, ड्राइवरवा देखा गाड़िया में इंतजार करन, ओके लगन उठावल। सही बात। लियाया होता ड्राइवरवा, पानी उनी पी ले होता ही। नहीं, समय नाई बाटे, जानत है, बस हमें लड़की देखावा, लड़किया देखा, बस तुरंत निकली। सही। नहीं, हम बोलात है, बस तैयार होते हैं, सब जन हुए, तनिका चाय पानी बनत रहा। अरे, चाय पानी के चक्कर में एकदम जिन रहा मेहमान, परेशान जिन हुआ, हम सबे खाए पी चला है। तो चला ठीक बा, हम अच्छा बोलवा देते, लेट हम खुद। लड़कवा कहाँ बा? आय? आय? लड़कवा कह रहा लिया का ने? अरे लड़कवा तो लिया के आई है तोहरे समन में। ला भाई। ई? हाँ, यह फोटो क्या भेजे रहे? अरे का चाचा मजाक करत है, फोटो दूसरे के भेज के लड़के दूसरे लेके आवत है। ला। नाही, वो हमारे फिल्टर लगा के भेजे रहे। ला भाई। फिल्टर? हाँ। घोड़ा के सारे विद्या माई कसम खो, कह हमही रहे। हाँ, विद्या माई कसम हमही रहे। माइक माछ खो। माइक माछ हमही रहे। अरे चाचा, यहाँ माइक माछ विद्या माई कसम, ई नाटक हमें ना अच्छा लगा, जाना चाचा, देखा। अरे मेहमान, तू कसम से हो, विश्वास करा, हम बुढ़िया कसम खाई कहत है, यही का डलवा है हमार फोटवा, ये फोटो भेजे रहे। ए, लंकुड़े सारे के लेके चला है, का है? का हम कब है? तो है यहाँ लड़कवा? हाँ, हाँ, हम ही है। अबे, अबे इनकर बियाह हुआ ना करे है कब, हाँ? ला। अरे, अब कब हाँ, मतलब का देखा, सरवा पुरायत बा, उमरिया बा, बहुत ज्यादा एकर थोड़ा बा, 29 साल बा खाली। 29 साल में 5 दिन कम। साल? हाँ। 29 साल उम्र है? 5 दिन कम 29 साल में। नहात वहात है कि नहीं? ला। का भा? मतलब नहात वहात है? अरे मेहमान काहे मजाक करत है? नहीं लड़कवा देख ले मार कायदे से पुटवा। बा काटे बड़ा लाइक ना, ना, ठीक बात। ए बूढ़ा हो, सड़ुआइन हो, मम्मी का चाय वाय जिन बनाओ, जन हम मेहमान लेट होत बाटे, लियाई का आवा। चला भाई। तुरंत हम ऐसे जाइबा, खेते में पानी चढ़ाए है। हाँ, हाँ, लियाई का आवा जौन होई। ऐसा ना हम कहत रहे ना। मेहमान, हे मेहमान, मेहमान, हाँ। कायदे तई बैठ सारे, सुषमाचर जी न हो, दुहे गुरे में नाई बैठा है। हम चाहत रहे कि हम सोचत रहे जे फागुन हटवा ले जल्दी, ऐसे मारपीट हटाई के लम्बा हो जावा जाए। सही बात। नहीं, सोचत हमहू रहे भाई, यही जौन हुए होली होली फगुनहट ले जौन हो बियाह शादी के हमहू फ्री हो जाए, हमहू समझ रहे ना, दुई परिवार देखे के पड़त, एक ससुरारी देखे के पड़त है, अब क्या अपन घर के माल देखते ही है। अरे नाही मेहमान, बात सही कहता भाई, कितना ना ससुरारी वाली बात बा, जिम्मेदारी तो लेके चलता ही है। ससुरार और घर मामूली बात नाई बा। सही है। दादा, लड़किया तनी जल्दी बुलवावा। ला। अरे तू मार के बैठा रहा सार, नहीं तो बहाई जनता नाई। जवन छुछ माछा लेके चला है, सारे के जौन है एकदम दिमाग खराब कर दे। चला भाई। जल्दी चला। अरे, आज तो ये नहीं है। ला भाई। पाला ये मम्मी, खुश रहा लगे। खुश रहा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, जा। हम कहे मेहमान, हाँ? लड़किया बोलवा देवता हिला के फाइनल हो जात मामला ना। ला भाई। अरे बाबा, तू लड़किया ही है बा। ये हमार बिट्टी है। यही सदिया होए? हाँ। अरे घोड़ा उकसारे नाक कटाए के है तो हरी मैया के। हम का करे है? अरे तो एकर का करे गोड़वा ढाइया है? हमें पता रहा का? ऐसे तोहार शादी हो गया बने। बड़ा उकसारे। ए, चाचा? जीजा, हाँ? लड़कवा कहाँ बा? ला भाई। लड़कवा? हाँ। लड़कवा यही कान बा बिट्टी। अरे का चौधरी, है लड़कवा शादी हमरे बिट्टी को? ला भाई। ए मम्मी, कहाँ इतना करिया बा, भाटा से नीचे शादी करो। ला भाई। का बा? का कहते मेहमान? ऐसा ना सड़ुआइन, जवन बोले खोए खुल के बोला, लड़के भाई यही बाटे जौन हुए, अब देख ला अपने हिसाब समझ ले। मम्मी, तू बोल तू नहीं। लाखों में एक बा लड़किया भाई। सही बात। सैलरिया बता दे हमार। सैलरी एकर 39,599 रुपया महीना बा, मंथली। हाँ। ई ना एकर जौन हउ किस्त उस्त भरत है का लड़किया के? हाँ। अरे नाही, बढ़िया काम करत है। अम्मा लागत ससुर तू गन्हात है, तुहैं से देख के सब मुँह बिचकावत बा। सही बात। मुँह ना बिचका वाली बात है चाचा, हम ही कहत रहे न। हाँ। तो भाई देखा, अब लड़की है बाटे जौन हउए, ई लड़की के माता जी हमार बूढ़ा हईन। हाँ, हाँ, हाँ। और भाई अब आपस में समझ बूझ ले जा, कहो बूढ़ा, तब का कहत हऊ? नहीं। जीजा, वो का कहिए? हम ऐसा कहा ना। दे, हम इनसे शादी ना करब। ला भाई। हाँ? नाही, हम इनसे शादी न करबै। कहाँ इतना करिया, कहाँ हम इतनी गोर है? चला ई बा। ना, फोटोइया तुझमें देखे रहा, तब तो पास करे रहा। चाचा, गलती आपके हौ ने, हाँ? फोटो दूसरे के भेज के जौन हौ, लड़के दूसर लेके आवत है। देखा चौधरी, फोटोइया में त अच्छा रहेन, अब डायरेक्ट देखत है त अरे, फोटोइया यही के रहा। ई ना, फोटोइया भेजे रहा, तनके मोटा उठाट रहा, छोहाड़ा लेके चला आया। अरे, उ फिल्टर लगाई के एडिटिंग कर दे रहा, सरवा तनके छोहाड़ा का। खड़ा हो घोड़ा के साथे, तै खड़ी हो लड़की, तनकी तै खड़ी हो। अरे, साथे। हाथ नीचे करा, यहाँ लड़ाई नहीं जाता, जरा बा। हमार लड़की देख ला, जमीन आसमान से फर्क बा। हम शादी करब ओरब ना। हाँ? सड़ुआइन हमार लकड़बग्घा, आई तू लेके आला जौन हऊ बंसुअरा। हाँ, हमें कौनो दिक्कत ना, हम कह लेब, हमें कौनो दिक्कत ना। अच्छा, इधर आवा, बैठा भाई। तू, चल रे। पैसा निकाल सारे, दिखाओ सैलरी 2 महीना पूरा। हाँ। बैठ जा। ला भाई। करे सारे, ये कुल लेके का टहरत है? कैसे? लड़का मजन नशेड़ी है। बैठा, बैठा, बूढ़ा बैठा। बैठ जा। भलाई नहीं करी लड़का। देखा, वही सैलरी थूक लगा गिना था। देखा है चौधरी, आय? हम रुपया पर अपन बिटिया न बेचब, समझा कि नहीं? अरे घोड़ा के सारे, 1000 दे पहले। हमें रुपया तोहार न चाहिए। ऐसन है, हम तो कहे भाई, अगर जैसे समझे कोई समझ बूझ ले जा। ए, पकड़। देखा भैया, हम बाद में ना, जवन यही लागे समझब हम। हमरे लड़की जोगे लड़का नाय बा। सही बा। हम शादी भैया न करब, हाथ जोड़त है। ना, ना जमत है। नाही, ना जमत है। अरे, इतना है, एकदम, नहीं। नाही, हम शादी न करब भैया। देखा, हम रुपया पे हम न बिकाब। बस, का हो यार, करब होई शादी मेहमान। बियाह। हाँ? हम ही क्या 1 साल, 2 साल देख ले, ठोक बजा के बढ़िया बियाह करब, हम न करब। एक मिनट शांत रहते हैं, कुछ कहत हैं चाचा। हम ही कहत रहे। हाँ। ना, आप लड़कवा देखे रहा, तबन पसंद करे रहा, तो देख के अपन बतिया ले। का समझ ले दादा, है? फिल्टर लगा के फोटो भेजे रहा लड़के के, तब राजकुमार लागत रहा, अब तो झुरान कौआ लागत, का हम समझ ले बतावा? ला भाई। बतावा, दूधे के धोई हमार बिटिया, कौआ कोयल से हम बियाह करब? करे माई, अब ये हमरे किस्मत में रह गए बा। करे बिट्टी, पसंद नाई बाई? नाही, हमका नाही पसंद है। अरे, 40-50 हजार मंथली उठावता। पैसा के चक्कर में का हम इतना करिया आदमी से शादी कैली मम्मी? ला भाई। ऐसन है चाचा ने, दादाजी। हाँ, हाँ। सिस्टम कुछ गड़बड़ बा जाने। ठीक है। हम तो कहे ना कि भाई जौन हुए अगली दाईं आप आवा। अरे यार, अगली दाईं आई पे का ई अंग्रेज हो जाए, जवन बोलाई खोई मुँहे बोलबा कि दूसरे बोलाए है, हम यहाँ, हम सौदा लेते हैं ना, सधरी बेचत है। ओ का बताइए ना, हम बतावत है, हम शादी उदी ना करब ऐसे। चला भाई। बस। कहो दादा। हैं? तनी हउ उठवावा तनकी। का उठवाई? ये। अरे, हमरी, ई तो मांगी में सिंदूर बा। ला। अरे, तो घोड़ा के सारे मांगी में सिंदूर न रहे, का खजूर रहे? मतलब सेकंड हैंड से बियाह करावत रहा हमार? हाँ। हाँ, हाँ, हाँ। देखा चाचा। कैसन करावत है, हम तोसे बियाह हुआ ना करब, ठीक है कि ना? सड़ुआइन शांत रहा। चाचा, हमार जौन बात रहत है ना भाई, फाइनल रहत है। बोला यहाँ, बोला। हाँ? हम देखा आपसे बताए कि लड़की भाई दुआ बाटे, एक जगह शादी भर आ जौन हुए, हाँ। ज्यादा 6 महीना रही लड़की जौन हुए, हाँ। भाई छुट्टी छुट्टा होई बाटे। हाँ, हाँ। आए देख ताक ला, समझ बूझ ले। हाँ। लड़किया लिया आवा, लेकिन तू लड़किया के फोटो दूसर भेज के लड़किया दूसर लड़का। अरे यार, फलाना कहाँ थे लड़किया, यही रहा भाई साहब। ये लड़किया ना रहा चाचा, आप गलत बोलत हैं। नहीं, मैं भाई। गद्दारी जिन करा चाचा। अरे हम कहाँ थे लड़किया, यही रहा, एकरे माई कसम खाई का थे, फिल्टर लगाए रहा। उनके माई का कसम खात है? बुढ़ऊ, कैसन इनके माई कसम खात है? अरे भाई, तोहरा ही माई कसम, लड़किया उघाई है। तै तू खड़ा हो तो यार, पहले हाइट देखी भाई। अपने माई के ना कसम नहीं, खड़ा हो तू। खड़ा हो भाई। बियाह करे नहीं, कायदे से खड़ा रहा। गोड़ धर, बूढ़ा गोड़ धर कायदे से। अरे, अरे। ला भाई। अरे, घोड़ाऊ सारे चुनौती लेके हरा था। करावत है, सलाई नहीं करी है, चुनौती नहीं करी है। इतना नशेड़ी गजेड़ी है, तो निकाह ना करिया का बारी है लड़का है, तू बताए रहा। अरे, वो गलती से हमारा चुनौतिया रही होए, जे बोल चली होए। बहुत लड़का में, और लड़का खुदे हमें ना पसंद है। ऐसा ना चाचा, ना। ए लोग का हटावत जा, हम शादी नहीं करब। चला भाई। नहीं। बहुत उम्मीद। चाचा। का मेहमान? होई न पाए जाना। अरे राजू, तब यही बतिया, मैं फोनवा बताओ, का डुगरवा बोलाई, हमें बेइज्जत करवावत है। हाँ, बेइज्जत करत है। बर्फी पकड़ सारे, बर्फी अपन ले चलब, केहू न देबै। चला बा। लेकिन तू हमें क्लियर कह दे होता, दुआरे तू हमें बुलाए के जो ना भाई, बेइज्जत करावत है। अपन बर्फी लेके जा, चौधरी हो, हम खुद अपन बिटिया के बियाह न करब तोहरे अरे तो भाई ठीक बाटे, लेकिन इतना ताव ना ठीक होता है। ताव ना, गलत आप करे है जौन हो गई, हाँ? हमें जनो चूतिया बनवत, हम चूतिया है राजू? तोहसे साफ साफ बताइ दे, तू उल्टा सीधा काम तू करत है। हम का उल्टा सीधा करे? हाँ, उल्टा सीधा काम नाहीं करत है। अब गलती से करे जब हमार चुनौती चुनौती नाहीं, शराबी जो नशेड़ी जुआड़ी, गजेड़ी जाने। हाँ। सलाई लेके टहरता है, चुनौती लेके टहरता है। चुनौती नहीं करी, एक ते लड़िका नीक ना, गोर अंगार इतने सुंदर का हमार बिटिया। 39,000 पेमेंट बा। 39,000 लाओ अपने गाड़ी में। लड़का नाहीं पसंद है? नहीं, हमें ना पसंद है। तोहे नाहीं पसंद है? ना पसंद है चाचा। कथा मिनट है, चुनौती लिया रे पट्टे। अरे हे चाचा, हे। चुनौती लेके तो सारे। अरे हे चाचा। बस से रिश्ता देखा देखा। अरे यार, गजब। अरे चाचा। अरे, चुनौती लेके आना था सारे, हम फोर व्हीलर करके बर्बाद होत है, तू ससुर कोट पैंट पहिर के जौन हुए, ऐस ना ऐस, चल सारे घरे, चल तई मेहमान, चल। पालागी। जा, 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 भाई, जा। आहार करिया कावर मुँह पहाड़, ऐसा सुंदर, ऐसा लड़की बियाह करब हम, बतावा। का जीजे, तोहे ऐसे लड़का मिला रहा? ना जाने रहे, नहु चला। ऐसा ना सड़ुआइन। चला, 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 घर में बच गए, हम का बताई। हेलो दोस्तों, राधे राधे, नमस्कार, प्रणाम, स्वागत है आपका हमारे कॉमेडी वीडियो में दोस्तों। तो दोस्तों, इस वीडियो से आप लोग को क्या सीखने को मिला दोस्तों? इस वीडियो से I hope कि आप लोग को बहुत ही सारा चीज़ आप लोग को सीखने के लिए मिला होगा दोस्तों। तो चलते हैं, हम बताते हैं इस वीडियो के बारे में। तो आप लोग देख सकते हैं, इस वीडियो में ये सीखने के लिए मिला है दोस्तों कि आप अपने बाल और बच्चों को जब पढ़ने के लिए भेजते हो दोस्तों, तो उसके आगे पीछे ज़रूर उसको कॉलेज ज़रूर छोड़ के आया करिए, क्योंकि घर से निकलने के बाद बच्चे अक्सर बहक जाते हैं एक दूसरे के चलते में, दूसरा दूसरों को जो सिखाता है, इसलिए बच्चे स्कूल नहीं जा पाते हैं। तो दोस्तों, हमारा हाथ जोड़ के निवेदन है, आप लोग अपने बच्चे का ध्यान रखिए और उनको घर से स्कूल तक भेजना लाना आपका जिम्मेदारी होता है। तो चलते हैं दोस्तों, I hope कि आप लोग की वीडियो बहुत ही हेल्पफुल लगा होगा दोस्तों। तो दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो इस वीडियो को लाइक करिए और वीडियो को शेयर करिए और वीडियो को लाइक करिए और वीडियो को सब्सक्राइब करिए दोस्तों, बेल आइकन प्रेस को दबाना मत भूलिए। चलते हैं, मिलते हैं हम अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।